अखिलेश यादव ने बड़े बड़े एमपीओं को, पांच पांच एमपीओं को भिजाए, जाओ ओवैसी का जनाजा निकाल दो, जाओ ओवैसी को ऐसा बोल दो। क्या क्या बोलते हैं। ऐसा लगता है कि इन बेचारों को बोलने के लिए घर में मौका नहीं मिलता, तो इनको नजर आता है कि मैं इनका ससुरा या दामाद हूं। वाह रे ओवैसी चाचा, वाह, का बात बोले, एकदम तबीयत खुश होइ गई। जेकरे बल पे अखिलेश यादव उत्तर प्रदेश में इतना वोट पाइ जात हैं, अगर वही कौम, वही बिरादरी अगर इनका हरी झंडी दिखाई है ना, तब जान ले भैया हो कि ए बोले लायक रहि न जइहैं। और ओवैसी जी कहत हैं जनाजा निकाले के, इहे तो कहत हैं भैया, जौने थाली में खाए, वही थाली में छेद करे। तो भैया हमरे अखिलेश भैया की इहे हालिया है। तो अखिलेश भैया, अगर मुस्लिम धर्म भैया अगर तोहका चाह ले ना, जैसे नींबू गार के निचोड़ के तोहका फेंक दे। हैं? बतावा, उन्हीं सबके वोट से, उन्हीं सबके वोट से, उन्हीं सबके सपोर्ट से तू यूपी में कुछ हद तक वोट पाइ जात है, यूपी में कुछ हद तक के लड़ाई में रहत है। लेकिन भैया भूला जिन, भूला जिन, मुस्लिम कौम तोहरे लिए बहुत करे है, और तू ओवैसी चाचा के जनाजा निकारत है, हैं? क्या बात है सर, अगर वो चाह लेहैं ना, ऐसे ऐसे सब मुस्लिम भाई के इकट्ठा कर लेहैं ना, तो तोहार जनाजा ऐसे देखते देखत निकल जाए। भैया, बुरा जिन माना जाए, एकदम सही बात बोलते भैया। हैं? अखिलेश भैया, तनी जे तोहार सपोर्टवा करता है, तनी उनका ध्यान लिया। हैं? नाहीं तो इस तरीके से बोलबे ना, हमका लागत है साइकिल की चैन सैन की रहि न जाए। और ओवैसी चाचा जौन कहे ससुरा दामाद ना, दामाद बने काबिल है। हाँ? अखिलेश भैया जौन करतूत यह है ना, बिल्कुल बन गया, हमारा सपोर्ट है। 2027 में जौन सब भूकत है ना, हमका लागत नाहीं ना अबकी तोहार कुछ काम हो पाए, क्योंकि अखिलेश भैया, ओवैसी चाचा अबकी चापे यहाँ दबाई की। क्या बात कर रहे हैं? अबकी तू लाइन लेहा मुसलमान के वोट।